ये भेड़िया देख सकते हैं और लाखों करोड़ों का कारोबार। ये भेड़ी है, देखत है कितना है हार्ड हार्ड यहाँ। ए, ई खसीवा क देखा, बहुत मेहनत लागत है। दादा, बस दादा। हाँ दादा, कै साल से ई चरावत है? भैया? हाँ। अरे हम भाई तब बड़ा रहे तब चरावत है। कितना बड़ा? हमरे यार 17-18 साल के, 12। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा, बहुत मेहनत कर डारे थे तब। लगभग कै साल के होइगा आप? हाँ? हाँ। अब जौन होई, 10-5 साल के। अच्छा, 10, अरे कॉमेडी करत हा दादो, हाँ यार, तरीकी। तब हो हकीकत में? हकीकत मेरी हमार उम्र है 60 साल। अच्छा। आपके घर वर कहाँ है? बल्दी राय बाजार। सब लिख लिया भाई। अच्छा, बल्दी राय हियाँ कुड़वार में वहाँ चरावे। हाँ। हाँ, कुड़वार गाँव नरवा पार। वाह, एक भाई साहब देखा हाँकत हैं दूर दूर तक। और एक भाई साहब वो आ रहे हैं। भैया, आप वो बहुत दिन से चरावत हैं? नहीं भाई। हाँ, अब जल्दी शुरू करें आप भैया। अच्छा, 2 महीना होइगा। नहीं, दद्दू का ढेर दिन होइगा। अब कौने वारी लई जात हैं? अच्छा, वो सवनिया में लई जा दद्दू, तो फंस गया। अरे बाबा डेंजर हैं, ये चरावत चरावत जिंदगी भी। चला। अबे बाबा, सब ठन निकाल ले। अरे साला। अबे चली जइहैं, धक, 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 धक। ना है, जाए दे, उ दूसरे का ही, दूसरे खेतवा है ना। रहे दे, सरा है बस वो। यही फंस गया है, यही। वह ना निकर पइहैं अब। बहुत ठंके फंस गए हैं। हवा निकली है अब नहीं। हुर्र, हुर्र, चुर्र, देखत है, पूरा जाम होइ गया रोड। मैं यहीं फंस गए हैं, देखा, बहुत बेहतरीन फंस गए, गटैया में फंसा लीस ना। टेंशन ना, निकारे बिना ना निकरबू। या भागत केतना है, या तेरी की है। तहा चाचा मदद करे वाला है भाई, या छटकत या देखत है भाई, मैं मददो करता है इनके। या भागत यहाँ। आ गई भेड़िया, देखत है, लाइन लाग गए, देख। अरे, अरे, अरे। अरे, अरे, देखा, देखा ना, तू कर रहा है जे। बेचारी फंस गया है, ये छूटती ना है ना। ले, तू हूँ बजाए दी। देखत है, एक फंस गए। कैसे निकले ये साली? हाँ, हाँ, सही कहता है, आगे खींच के अब तो निकाल दे। जा, जा, है, कितना तेज कूदत भाग गई, चली गई। कारोबार है, जैसे कि ये देखो, तीन लोग मेहनत कर रहे हैं दिन रात, और क्या भाई लोग करने वाले दिन रात मेहनत कर रहे हैं, जैसे भाई साहब। तो भैया, आपको मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।